भौजी, ए भौजी, लागत बा दोनों सूत गई का? अब आज मौका बढ़िया पाए है, आज चलिए अपने जानू से मिल आई हम। बड़ी दिन से बड़े मोह लागत बा उनसे, बहुत मिले के मन करत बा हमार। अब आज नाहीं मानब, रोज इनके लोग बहुत हमार ताक झाँक लगाए रहत रही, अब आज ताक झाँक लगावे तब देखित है। आज चलते अपने जानू से मिले, परियासी ही दोनों मोटकी भौजाई हमार, आज नाहीं मानब हम, आज चलते मिले। अच्छा लो देख ली कि पहिले कहाँ हईन, लो फोन के पूछ ली कहाँ हईन, तब जाई, नहीं तो कहूँ जाई वहाँ अइबे ना करा तो गड़बड़ाई जाई। हाँ हाँ सही बात है, लो पहिले फोन के पूछ ली कहाँ हईन कहाँ नहीं हईन, ओकरे बाद जाई। आज तो बड़ी मजा आई, आज तो मिली गया मौका, बहुत सूत गई दोनों भौजाई हमार आज। हेलो जानू, हाँ कहाँ हयो? हाँ हाँ, तो एक गउँवा पूर्व वाले बगियवा में आओ। हाँ, आज हमार दोनों भौजी सूत गया हैं, अब आ जाओ, मिला जाए। हाँ, तुमसे मिले का बड़ी मन करत बा। हाँ हाँ, तो जल्दी चला आओ और एक गाँव पूर्व वाले बगियवा में आओ, ठीक बा? हाँ, देखियो अम्मा ना देख पावे तोहार। हाँ, हमार अम्मो सूत गया है, हमार दोनों भौजियो सूत गया है, हम आवत है, ठीक बा? हाँ, अब फोन ना कियो, हम आवत है, आई मिलते है तुमसे, ठीक बा? हाँ, ठीक बाटे। हाँ, ठीक बा, रखो, जल्दी आओ। हाँ, ठीक बा। चली जल्दी जल्दी, नहीं तो आज लेट हो जाब। आज तो बड़ी मजा आई, आज तो बड़ी मजा आई। अरे बाप रे बाप, जल्दी चली, नहीं तो कहूँ अबेर हो जाए तो गुस्साए जइहैं। जानू, ये जानू, अरे आयो कि नाई अबहिन? कहाँ हो? निकलबो बहरवा? अरे आई गनो हमार फुलगेना, कहाँ रही तू? हम कब से अगोरत हई दादा। अरे डार्लिंग, का बताई, कब से नाई मिले खातिर एकदम बेताब हई हम, लेकिन का करी, कब से नाई अगोरत हई। हाँ, इतना लेट कई के काहे आयु? अरे कहूँ नहीं, आवत रहन तो बड़हर काका घरा में ढेबरी बरत रहा, तो हम कही केउ जागत बाटे, ई नाते लुकात लुकात आयन है, और तो अजोरिया रात बा, ई नाते और डरात रहन, ई नाते हम कहला मजे मजे चली, ताकि केउ देख ना पावे। चलो नीक किहो, केउ देखिस तो नहीं ना? नहीं नहीं, केउ नहीं देख पाए बाटे। अब चलो बैठल जाओ, वहीं पेड़ तरा तब बतुआन जाए। अरे बैठू बैठू बाद में, बड़े दिन बाद मिलल है तुमसे, पहले आओ गले लगैबू कि मने बैठे आई है। अरे तो हम तुहर रोकत थोड़े बाटी, खड़ा हो तनी दूर से, कह नहीं लेते जौन करे खुआए, का करे आया है। कसम से बताओ थे, तार बहुत मोह लागत रहा, तुमसे मिले के बहुत मन करता है, लेकिन का करी, हमार दाव नहीं लाग पावत रहे, ना ते तुमसे कह नहीं पावत रहे। और हमरा तो बहुत मिले के मन करता है, लेकिन का करी, हमरा दुइ ठो भौजाई ही, उन्हन हरदम हमरे ऊपर नजरिया गड़ाए रहली, ई नाते हम नहीं आ पाइत। हाँ, ई नाते नहीं आ पाइत हम, लेकिन आज मौका पाई गई, आज ई नाते चली आई हम। और जल्दी जल्दी चलो, मिल लो, नहीं तो अब जनते नहीं, हमरे भौजी कब्बो जाग जइहैं, और जैसे जगिहैं तैसे भतार काटी हम कुल हेरे लागल। और छोड़ो हमें, चलो यही अमवा पेड़ तरा बैठल जाए, तब बतुआन जाए नीक से, ठीक बा? चलो छोड़ो। हाँ हाँ, चलो ठीक बा, चलो। हाँ हाँ, चलो हमार राजा, वहीं बैठल जाए कि नीक से बतुआवल जाए, आज मन भर बतुआवा जाए। तब और बताओ, कैसन बीतत बा आजकल दिन? अब का बताई कैसन बीतत बाटे, ना तो तुमसे बतुआए के मिलेला, ना तुम्हें देखे के मिले, तब कैसे बताई कैसे बीतत बा। अब एक एक दिन कटत है, दुइ ठो भौजाई हैं, दिन भर काम करावत ही, परेशान करे रहत ही। अब का बताई, अब अम्मा से बोल के कह दी तुमसे बियाह करा दिया और कुछ नहीं। तो हमहू तो ये चाहित है जल्दी से बियाह हो जाए, का करे के बाटे। और हमरे दोनों जने एक दूसरे से मोहब्बत करित है, अब और का रह गया हमरे दो जने के बीच में? दोनों जने घर वाले राजी हो जाए, दोनों जने घर वाले मान जाए, चलो बियाह कर लिया जाए, और का करे का है? सही बतावत है जानू, अगर तुमसे हमार बियाह नहीं बा तो हम मर जाब। हाँ, और नहीं हमरे घर वाले मनिहैं, नहीं बियाह करइहैं, तो चलो दोनों जने कहूँ भाग चला जाए, ठीक बा? देखियो बूढ़ा, हैं? देख लियो, देख लियो अपने फुलगेना बिटिया के कमाल, देख लियो। अरे हमार आँख नहीं फूटा, अब हम का कही, एकदम मार के हमार दीदा छौंक दी है। देख लियो ये, देख लियो, आशिकी लावत है ये, आशिकी देखावत है, रासलीला रचावत है। देखो ये, देखो, अरे बड़ा यकीन रहा ना तोरे अपने फुलगेना बिटिया के ऊपर, हम कहत रहे तो तोरे हमरे बाती के यकीन नहीं पड़ता। ये देखो, देखो ये रासलीला रचावे है ये रतिया का, 11 बजे रतिया का, ये देखो ये का करत है आई के बगिया में, देखो, देख लियो अपने फुलगेना बिटिया के कमाल, देखो। अहि रे मोरा बाप, हमार बिटिया अइसन निकल गई, हम कब्बो सोचे नाहीं रहन। जा भगवान, आय तू ई दिन देखाई दियो हम्मे, आय कहो फुलगेना बिटिया, तू ई दिन देखाई दियो, तोहरे ऊपर हम केतना भरोसा करत रहन, आय। अरे मार, मार मोटकी मार, एका मार, एकरे लाज शरम नाहीं बाटे, एकदम कुल घोर के पी गए बा, भुलाई गए बाटे कुल। देख लियो दादा, देख लियो रे, बाँहम बाँह डाल के बैठी है, अरे बाप रे। का मारे अम्मा, का मारे, हैं? तुही तो ओकर मन बढ़ाए बाटिउ, तुही मन बढ़ाए है। हमरे लोग कुछ बोलत रहेन तो तोरे लोग, तुही उल्टा हमसे लड़त रहेउ ना, हैं? यह देखो, यह रतिया रतिया भर इही से बतुआत रही, इही से, यह हुए, यह आदत नीक बाटे? अरे तोहार बिटिया क अब का कही, हमरे लोग का जीव कचाई गए बाटे। कब्बो यहाँ देखी ले, कब्बो वहाँ देखी ले, लेकिन अब वह कही ले कि हमार नंदी हुए, का कही न, और नहीं तो हमरे लोग के घर के होती तो उनका मार के वही लगे हाथ गोड़ तूर दी। अरे जा दे रे ललकी, कौनो फायदा नाहीं बा हमरे लोग के बोले। ई बूढ़ा अपने बिटियवे के ऊपर, बदमाश की बिटियवे के ऊपर यकीन करिहैं, हाँ? जौन बिटियवा कही उहे मनिहैं। हमरे लोग तो कुछ होई नहीं, हाँ? हमरे लोग के तो कौनो लाज हान के दिक्कत नहीं बाटे ना, हाँ? हमरे लोग के कौनो इज्जतिये नहीं बाटे, हमरे लोग खाली घर में आई ना, बनाई खियावे, लिलावे आई इनके दोनों जनी के, हाँ? हमरे लोग कहत रहे तो हमरे लोग के उल्टा ऊपर हमरे लोग के ऊपर चढ़त रही हैं। देखो, देखो आज ये, अब बनाई है इज्जत तोहार फुलगेना बिटिया, बनाई इज्जत। अब गाँव गली में जाए मुँह देखाई आपन, जाओ। जा ये फुलगेना बिटिया, मारे तू हमार एकदम नाक कटाई दियो, अब यही लायक रही हो तू, आय? अब ये देखो दुई ठो पतुआ हमें ताना मारती हैं, अब हम कैसे जी, आय? केकरे सहारे जियब बताओ, तू हमार नाक कटाई दियो, का कियो फुलगेना बिटिया? बिटिया बिटिया करे है, देखो बिटिया बिटिया, इन्हें पकड़ झोंटवा पटकी वही लागे, अब इनका बुद्धि खुल जाए। आज की देखावत है बिटिया बिटिया की है। जा, जा, तू वही बगल में बैठिया जा। हाँ, बिटिया बिटिया करे है हमार फुलगेना बिटिया। हाँ, इन्हें पकड़ झोंटवा पटकी बुलबुलिया ही, अब इनका क्लास के निकल जा। अरे जिज्जी, नाहीं जानियो, इनका बिटिया मन के गटइयो काट दिया ना, तब ये बिटिया वाली हरदम सुनी है, इनके नजरिया में इनका बिटिया नीके रही, तब ये बिटिया बिटिया करी है, तब नहीं पता ही इनका सुनी है, इनका बिटिया बड़ी हितानी बा, बिटिया बा, बिटिया बा, बिटिया बा करे है, देखत नहीं है यू। अरे अब का करइबू फुलगेना बिटिया, अरे अब उठी जाओ, उठी जाओ वहाँ से, काहे एकदम नकिया कटइबे है हमार दादा, देखत ही तोहार दोनों भौजइये कवन बात सुनावत है हम्मे, अब हम का करी ना जी मरी जाई। अरे उठी परो, उठी परो वहाँ से, उठी परो। नाई अम्मा, हम नाक वाक नाई कटाइब, हम अपने जानू से मोहब्बत करीला, हमार एनहीं से बियाह कराई दियो, हम एनहीं संघरी रहब, हम मोहब्बत करीले इनसे, बहुत मोहब्बत करीले अम्मा। हाँ, हम नाक वाक नाई कटावत है तोहार, बस खाली इतना कहते हमार इनसे बियाह कराई दियो। देखो, देखो, अभी इनके लाज शरम नाई बा, देखो, हैं, गोदी में आशिक के पनी है अपने, देखो कैसे लेती हैं, अरे जन्नत का मजा लेती हैं, सूते सूते हुकुम फरमावत हैं, बियाह कराई दियो, तोर बाप कमाई दे के गए बरी, बियाह कराई दी तोर, हैं, हैं? उठ नाई पावत है, देखो एकरे लाज शरम नाई बा, बहला कान कहाँ के बहरा होइया बा एकदम, सूते सूते बतावत है इनके बियाह कराई दियो, अब करावत है तोहार बियाह, रुको। रुक जा जिज्जी, रुक जा, यस नाई मानी, पकड़ एकर झोंटवा, पकड़ के उठा एकर बदिया, उठा पकड़ के झोंटवा जिज्जी एकर, बतवई मानी, आशिकी चढ़ल बा एकरे, आशिकी भूत उतरी नाई एकर ऐसे, उठा, उठा, हम वही दिने कहत रहन जब एकर गन्ना में देखे रहे, तब एकर झोंटवा घिर्रा घिर्रा मारो, लेकिन नाई जिज्जी, तुही कही कि रहाई दियो, रहाई दियो, नंदी हो, रहाई दियो करे रही हो, देखो, देखो आज नाक कटा दी, देखो, आज फिर बगिया में आए, देखो। उठ जा रे फुलगेनमा, उठ जा, उठ जा, उठ जा, अच्छा उठ जा, उठ के खड़ी होके बतुआ, तोका का चाही हम करत है, उठ, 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 नहीं मनबे, उठ जा, उठ जा, अच्छा। हाँ, हाँ, अम्मा, हम उठत है, उठत है, लेकिन हम कसम से बतावत है, किरिया खाए कहत है, अगर हमरे दोनों जने, तोहरे दुई जने कुछ कहो, तो हमरे लोग ही जहर खाए मर जा, बताए देत है, हमरे लोग का कुछ कहियो ना, हाँ, हम बताए देत है। हाँ, हाँ, ठीक बाटे, तो पहले उठ के अइबे तो। उठ के अइबे तो, रुक जा, रुक जा, हम बतावत है, रुक जा। पकड़ झोंटवा एकर पभी लागी घेरावत है ना, कुछ कहिया तो धमकी देत है, जहर खाई है, खा जहर, जहर खाई है, रुक जा, हम आवत है। पकड़ झोंटवा, पकड़ ले, घेराई अब्बन है, अब्बा उनका दिमाग खुली जावे लागे। हाँ, धमकी दिया है, रुक जा, रुक जा तो। हाँ, पकड़ जीजी झोंटवा, पकड़, पकड़ झोंटवा ले, पकड़ के घेरा के उठा लिया का, तब ई मानी, मानी बहला होइ गया, बज्जात होइ गया बाटे एकदम। पकड़, पकड़ झोंटवा, पकड़। बहला बनते, बहला, चल, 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 उठ खड़ी बस, चल, चल, चल। अरे भौजी बरवा छोड़ो, अरे भौजी छोड़ दो बरवा, चलते, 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 छोड़ दो बरवा। अरे हम चलते, छोड़ो, छोड़ो। केतना भरोसा करते हैं तोहरे ऊपर फुलगेना बिटिया हमार, जेतना तोहरे ऊपर विश्वास करत रहन, जेतना तोहरे भौजाइन के ऊपर नाई किहन, और तू हमार नाक कटाई दिहू, आय। तोहार दोनों भौजाई हमसे आए कहे, तो हम विश्वास नाई करत रहन, यह सोच के कि हमार फुलगेना बिटिया ऐसे नाई कह सकती। अब आज तू ही हमार नाक कटाई दिहू, आय। ये पतोहिया हमें ताना मरी, हम कैसे जियब बताओ? नाक कटाई दिहू तो छोड़ी नाई, हम का करी दादा? नाई अम्मा, ऐसा ना कहा, हम नाक वाक कुछ नाई कटाए है, हम अपने जानू से मोहब्बत करी ले, इन्हीं से बियाह करे चाहे तो हमार बियाह कराई दियो। दोनों भौजी लोग इन्हीं से नाई बतुआए देत रही, तभी नाते हम परेशान रहत रहन, और कुछ नाई, हम उनसे बहुत मोहब्बत करी थे। मोहब्बत, मोहब्बत, अब्बे हम तोहार मोहब्बत छुड़ाए दे, मोहब्बत करे आए हैं, मोहब्बत। रांझा हीर बनती है, लैला मजनू, मोहब्बत करे आए हैं। मार गोड़ारी तोहार टेंगरी फाड़ दे, हम बताई देते मोहब्बत करिए, बियाह करिए। देखी थे अम्मा कैसे तुमसे बियाह कराए देली, हाँ? देखी थे कैसे अम्मा बियाह कराए देली तोहार बिना हमरे के, मोहब्बत करिए, मोहब्बत। हाँ जिज्जी, हाँ, सही कहो। ये बियाह करे चली हैं वहाँ से, उ दहिजरा का पूते से बियाह करी हैं। ईंट से ईंट बाज जाई जिज्जी, बताई देते अगर बियाह होई गया तो। कराई बियाह, देखी थे करी थी बियाह। अब बूढ़ा सुन लियो तू, बूढ़ा, अगर बियाह होई के, तब तू समझ लिहू, तू हमसे बुरा केउ नाई होई। बियाह होए के नाई चाही बूढ़ा, बताई देत हई हम। जा ये हमार फूलगेना बिटिया, तोहरे चलते आज दोनों पतोहन के बोली सुने के पड़त बाटे। जौने पतोहन के ऊपर हम हक देखावत रहन, आज वो दोनों पतोह हमरे ऊपर बोली छोड़त हैं। अब हम का करी? ई बोली नाई होए, ई बोली नाई होए, बुढ़ापा में तीर मारत है हमरे करेजवा जाए के लागत बा, बताई देत है। फूलगेना बिटिया, तोहरे नाते ई कुल होत बाटे, अब हम का करी? अरे अम्मा, हम मान लिहन गलती कइ दिहन, हम्मा माफ कइ दियो। दोनों भौजी लोग हम्मा माफ कइ दियो, लेकिन हमार बियाह इन्हीं से कराइ दियो। ये हमार जान हुए, ये इन्हें छोड़ देब तो हम मरी जाब, बताइ देत हई। दोनों भौजी लोग तोहार गोड़ धरत हई हम, हमार बियाह कराइ दियो बस, और कुछ नहीं। नहीं जानू, ऐसन ना कहो तू। चुप दहिजरा का पूत, ते बोलबे, आय, मार के तोरी गोड़हरी तोड़ दे, ते बोलबे रे, ते बोलबे, बोलबे, चुप, चुप, चुप। बोल दहिजरा पूत, तोहर रोटी कइ देबही, तोहरे मौत में ना पर दहिजरा का पूत, आय, ते केकर लड़का हुआ रे, केकर लड़का हुआ, कहाँ रहले बताओ? हम। का उ, का हम हम रे, आय, का हम हम, बता, तोर दादा कौन हो, तोर बाप कौन हो, बता, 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 दहिजरा का पूत, बता, तोर बाप कौन हो, आय? हमरे नंद के तू फंसाई कैसे, हमरे घर के इज्जत के संग खिलवाड़ करबो, दहिजरो का पूत, कहाँ रहले रे, कौने घरे रहले, तो बता, ना बता, अपने दादा के ना बता। उ, हम वही छोटके परवा बंसी लाल के घर होई, बंसी लाल के छोट लड़का होई हम, ठीक बा? छोटके पुरवा हम रहिला। बंसी लालवा के लड़का हुआ रे ते, आय? उ दहिजरा के पूत अपना घटिया बाटे, तू ते नहीं घटिया रहबे, बापवा घटिया तो बेटउआ नहीं रही। दहिजरा के पूत परसैया हमसे कहत रहा, "का हो भौजी, कहाँ जात है? आज चली हमरे संगे खेते में घूमे।" दहिजरा का पूत हमरे संगे खेते में घूमे जात रही। उ बंसी लालवा के लड़का हुआ रे, आय? जा दे मोटकी, जा दे, आज हमरे नाते इन्हन का छोड़ दे। अब आज के बाद देखे तब तोर जौन मन कही तौन के। आज हमरे नाते इन्हन दोनों के जा दे, जा दे, अपने घर का इज्जत अपने ही संभारे संभरी। अब गाँव गली टोला मोहल्ला सुनी तो का कही, आ कि ओकर बिटियावा फलानो बेटउआ के संगरी है बगिया में पकड़ानी है। जा दे मोटकी, अब अपन इज्जत हमरे ही हाथ में जाए दे। ठीक बा अम्मा, तोहरे कहे के नाते से तो आज मान जात हई, आज इन्हें छोड़ देते तोहरे फूलगेना का करिया ठौका, लेकिन आज के बाद अगर कुछ देख लिहन तो फिर जान लियो हमसे बुरा कुछ होई नहीं। यहाँ से लेके बम्बई तक का हम ईंटा के ईंटा हलाई देब, बताई देत हई हम एकदम। हाँ, अब जान लियो आज तो मन से नहीं बताई हम, लेकिन अगर ये ना मानी, ये से दहिजरा का पूते से बतुआनी या फोन करे कोशिश की या मिले कोशिश की, तो हम बम्बई तुरंते फोन लगाए कौन से कहा, अब फिर जानते हो का होई, फिर तू जाए तोहार काम जाने। ठीक बा, ठीक बा पतोहिया, ठीक बाटे। चल जाए दे, आज अब लड़का रहल गलती कइ दिस, अब आगे हम देखत हई, आगे हम संभारब। हाँ, कोशिश करब कि ना मिले। ठीक बाटे, चल जाए दे आज। हाँ, हाँ, अम्मा, ठीक बाटे, ठीक बा, तोहरे कहे के नाते कुछ नहीं कहते। चल रे करे, ठीक, चल घरे चल, चल, चल। और हाँ, दहिजरू का पूत, तुहूँ अगर देखाए परे हमरे गाँव गढ़ी को, त मार तोहर टेंगरी तूर देब, आज के बाद देखाए ना परे। और हाँ, अपन प्यार मोहब्बत ही भुलाई जाए। अगर प्यार मोहब्बत से मिले कोशिश किया, बतुआए कोशिश किया, तब जान लिहो तू अपने जान से हाथ धोए बैठबो। अबहिन तू जनते नहीं हमरे लोग का, हम लोग गुंडी खानदान के होई, मार के बहाई दे तुहर दहिजरू के पूत वही लागे। ठीक बा भौजी, ठीक बाटे, आज माफ कइ दियो, अब आज के बाद नाई मिलब हमरे लोग। ठीक बा, ठीक बाटे, हम जात हई घरे। ठीक बाटे, केहू से कुछ बताई ना। ठीक बा, ठीक बा, जात हई हम। हाँ, हाँ, जा भाग, जा भाग, दहिजरा के पूत, जा भाग यहाँ से, भाग, भाग। और तू का खड़ी है? तोहार आरती उतारी, चलबू महारानी घरा कि यहीं रहबू तू, यहीं रतिया बितैबू, चलबू घरा कि नाई? चलो, आरती उतारी इनका, देखो कस खड़ी है। हाँ, हाँ, चलो, चलो भौजी, माफ कइ दियो हमें, चलो, चलो भौजी, भैया से ना बताई कुछ, ठीक बा? माफ कइ दियो हमें, अब ऐसन गलती नाई करब हम। हाँ, हाँ, चलो, नाई बताई, चलो भैया से ना बतायो।